बड़का दुलहिन हमार खेत बैठावत अहा तो तोहरे सबहिन का शुभ साइत करे के चाही। तो बढ़िया कौनो नीक गौनई गीत गाय के आपन शुरुआत करो, हाली हाली बैठाई डारो पूरा खेत। हाँ बच्चा, तोहरे सबके तो जान ला कि अब आशा भरोसा अहै, मनई मजदूर तो मिलबे नहीं करत, जौन जमाना आई गए। सही कहत हऊ बहिरा बहिनी, हमरे सबके जमाना रहा, एक आखर गोहराए दे कहूँ मजदूरन का बहिनी, तो जान ला पूरा गाँव भर फाटी पड़त रहे हैं धान लगावे खातिर, गोहूँ काटे खातिर, सरसों काटे खातिर, अरे कौनो भी खेती बाड़ी काम हुए। अरे बनवारी के माई, अपने सबके जुग जमाना जाए दा, अब जनतू नहीं, एडवांस जमाना आई है, एडवांस। बनवारी के माई, एक बात सुनू कि नहीं सुनू? का हुआ बहिरा बहिनी? तो ऐसन कौनो बात नहीं सुने अबहीं तक। धान लगावे खातिर बहिनी अब भरती निकरत ही बरती, और जेका मर्जी हुआ बहिनी, ते जाए के आपन फारम सारम भरी दिए। हाँ बहिनी हो, कहत रहा कि हर महीने महीने बहिनी पगार मिल जाए, आ जाए बहिनी खतवा में सबके। और जान ला कि जहाँ जहाँ धान बैठावे का कार्यक्रम होए बहिनी, हुआँ हुआँ सबका जाए के पड़े टाली ट्रैक्टर पे लदि के। ई जौन पता ना का ईएलसी, नहीं, ईएलसी नहीं। अरे बहिनी, हाँ, हाँ, याद आई बहिनी, डीएलसी, ई कौनो भर्ती निकरी है। कलिया हमहू से हमार नतिया बतावत रहा। ओ बड़की जीजी, ई कौन भर्ती निकरी बा, डीएलसी? अरे हमहू तो नहीं जानित रे, आज तक सुनबे नहीं किहन ई सब बात। का मतलब धान लगाओ सेंटर? हाँ, और का में मिले कलुआ हम धान लगावे खातिर? ए बड़की अम्मा, हर महीना तहार तनख्वाह मिल जाए तोहरे हाथे पर, और रहना खाना और कपड़ा लत्ता चाह नाश्ता सब कुछ फ्री फंड में। अरे बड़की जिज्जी, तब तो ई बहुत मजेदार नौकरी बा। चल तू नाई कई लेवा जात। हाँ, ऐसे फ्री फंड में धान वान लगाए के कुछ मिले उले नहीं। बड़की जिज्जी, अवस रहे अपने सब धान लगावा जाए, और लगावे में अपने सब ही फारवट हइये है। अब केतना देखत हू, 1 घंटा में लगाई डारी थे पूरा खेत का खेत। और कुछ कमाई धमाई होइ जाए बड़की जिज्जी, आपन मौज से जौन जौन मन कहे खरीद के बजाई के और बढ़िया टहर घूमी जाए। हाँ रे, सो कहत तो तहने सही है। चल अब हमहू पता लगाई थे कहाँ निकरी बा भर्ती सरती। हाँ? कौने माया में भुलाइले बाड़ तोता हो, खोता छोड़ि के जाई के पड़ी। कौने माया में भुलाइले बाड़ तोता हो, खोता छोड़ि के जाई के पड़ी। ए बहिनी, जब लक जिया, तब लक सिया। यह है यह दुनिया के रीति रिवाज। और जौने दिन ये प्राण दास चला जइहें, वही दिन कुल यहीं बिसर जाए। कहत हऊ बहिरा बहिनी, वह हाल बा, राम छोड़े अयोध्या, जेका भावे ते लिए। ओ, कहवा गइले लड़िकइया हो, तनी हमके बता दा, कहवा गइले लड़िकइया हो, तनी हमके बता दा। ओ, हम तो परी तोरी पइया हो, तनी हमके बता दा। अरे गावत जाओ बच्चा। ए फुलगेना, सही बताई देई, तोहरन खातिर जान ला कि हमहू आए न धनवा लगावे। जब बड़की अम्मा हमसे बताई है कि फुलगेना चलत हई, उनके मम्मी चलत हई, तबे हमहू आए। हम कहन कि बिना हमरे फुलगेना कैसे धान लगइहैं? हम रहब तो फुलगेना हमहू मिलके धान लगाउब। हाँ, तू परेशान न हो फुलगेना, तहार संती पूरा धान हम गाड़ देबे। तू बस ऐसे निहुरी रहा बस, सबके देखत में लागे कि फुलगेना धान लगावत हई। अरे कल्लू, फुलगेना के धनवा गड़बो कि हमरो धनवा गड़बो? अरे हमरो गाड़ दियो, हमका बहुत नीक लागत है कल्लू। ए भाई, तोहरो गाड़ देबे, पहिले एक जनिक तो लगावे द्या, पहिले फुलगेना के पहटा पूर कई देई, फिर तोहरो पूर कई देबे। चला छोटका, कौनो गौनई शुरू करा बहिनी, ना तो बहिरा काकी कहिहैं उनके खेत के शुभ साइत भवे न कीन, ताई आए के ताना बोली सुनइहैं। नीक गाना गौनई तो हमका नहीं आवत बड़की जिज्जी, लेकिन जब सब इतने कहत हऊ तो तोका गाई देत हई। हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, हाय दैया घरहिन मा बैरन जेठानी, सोने कजरौटा में हम काजर पारी, सोने कजरौटा में हम काजर पारी, हाय दैया हौदी में पारई जेठानी, हाय दैया हौदी में तुमहिन सब लोग तो हमका कहू कि गावो, गावो, तो हमरे जौन आए तौन गाय दिहन। इहे हमरे एक टोक आवत रहा। और ऐसन कौनो बात नहीं ना बड़की जीजी, तो गौनई हुए, गौनई, एका अपने मन पे न लिहो। उई गए सुरजो छिटकी गए घमवा हो ना, देवरू मोरे लागई सुरज किरनिया हो ना। उई गए सुरजो छिटकी गए घमवा हो ना, देवरू मोरे लागई सुरज किरनिया हो ना। तोहरे लागई भौजी सुरज किरनिया हो ना, भौजी कैना ले तू घुंघूटे कई ओटवा हो ना, भौजी कैना ले तू घुंघूटे कई ओटवा हो ना। कैसे का करी देवरू घुंघूटे कई ओटवा हो ना, देवरू भैया तोहरा देखी रिसियई है हो ना, देवरू भैया तोहरा देखी रिसियई है हो ना। बहुत सुंदर गौनई गाऊ बहिनी। आवत जा दुलहिन, आवत जा, सब पानी धानी पी लिया जा। हाँ, ये चबैना ला है, ये बाल्टी में पानी बाटे। ये सब आवा बहिनी, पानी दाना कइ ले जा, ओकरे बाद तब अपन आराम से जाऊ, बैठाऊ उठाऊ। हाँ। ये बताओ बहिरा अम्मा कि जो तोहरे खिया काम बूता करे आवत है, तो ये दाना एक लोटा पानी पियाई जात है, और कुछ तोहरे नहीं जुराता? मने कि कंजूसी का हद पार कइ दे हो, इतना कंजूसी नहीं चाही। घुघरी उघरी बनवाई ले तू, कचालू सचालू बनवाई ले तू, ना तोहरे बनवे के बूत रहा है, तो फिर बाजारे से मंगवाई ले तू समोसा पकौड़ी कुछ भी। हाँ, आजकल के मेहरारून का का नाई मांगती, मनई ठंडा पिया था, पियावत है, और दारू और सिगरेट और भैया हो मिठाई, तब धान पिसान केहू के लागत है। ऐसे फ्री फंड बनाए पानी पियाई पियाई के अपन काम करावत केहू से। बतावे के रहा ना कि हमरे कुछ ना नहीं है, चबैना सब चबाई लेते जाओ, चबैना खरमिटाव होत है। अब बड़की अम्मा, हम तो सोच रहे हैं समोसा वमोसा कुछ खाए के मिले, ठंडा अंडा पिए के मिले, अहिया तो छूछ पैलगी झूझन न कई दी बहिरा काकी। भैया देखत तो है, अब ये मन कहत बा बूढ़ा पकड़ के मुड़वा ही में गाड़ दे खेतवा में हम। हाँ, नहीं बड़की धान लगवावे वाली, ऊपर से कहा था सब हाली हाली लगाई लिया जा, गीता गौनई कई लिया जा। इधर इधर इनकी छाय करा। तू नहीं जानू बड़की जीजी, जब ऊपरा जाए लगी है ना, तन के बेटउआ पतोहिया कुल लाद दई है कि ला बूढ़ा, तू पेट काटी काटी बचाए रहो, लइके चली जा लादी के कुल। तो है अम्मा, तू ही बगलिया बैठी हऊ, तुमहू एक आखर नहीं बोलू कि का बहिनी ऐसे जन बाटे खेती बाड़ी काम कराई जात है, ये चबैना चबवाई के खाली। चल ललकी दखिनाही चल, चल कुल में लगावे अपन सास पतोह मिल के धान पिसान, हमरे सबके बस के नहीं ना। हाँ, भूखे पेट चले काम करे मरी मरी के, ना कुछ मिलेगा ना मिलावे का। बड़की जीजी, अब भाई अंतर के खेत में करे जा तो एक दिन का 500 रुपया, ऊपर से चाह नाश्ता अलग से मिलत है। हाँ, ऊपर से मने आछो आछो करत है, फूस फूस। कुल मिला, राय दे।